लिहा सेंट गमकउआ राजा जी, मारी मारी के घुमाई। टेस्टी बा से, बहुत बढ़िया बा। केउ देखत त नाई बा? चली यार, भौजी से पूछब। उन काहे के पेड़े लगे जात हिन, बैठत हिन, चलती यार पूछब उनसे। काहे के पेड़े लगे बैठत? आह देखा, सेब पेड़े लगे बैठ के चपर चपर सेब खात हिन, चलते मिलब। अब उनसे उनकरे माई के बताइब आज। आह देखा, का हो भौजी? का बिट्टी का? बड़ा सजी हो। देख ली इनका। बहुत सजी हो। आए रहे ना, आए रहे, फूल तोड़े आए रहे ना। पेड़वा लगा बैठ के कैसे वो चुरा चुराई खात हो? आज जन्माष्टमी रहा ना, वही आए रहे फूल तोड़े। फूल तोड़े आए रहू? हाँ, फूल तोड़े आए रहे, जन्माष्टमी रहा आज। कैसे सेब चुरा चुराई खात हो? आज नहीं, हम भूखी है, आज जन्माष्टमी है ना, हम भूखी है, सेब नहीं खाई। चला, चलते तोहरे बूढ़ा का आज बताई। चला। हाँ? हाँ? अरे मोरे माई रे, आज हमार चोरी पकड़ाई गया। हम अपने घरे बताए कि हम भूखी हई, भूखी हई, और आए हम सेब आए रहा, हमें चढ़ावे बिना हम खाई ले गए और फूल तोड़े आए रहे। अब ई जौन छछुन्नरे से हमारे एक ननद बाने, ई अब जाए कुल घरे में आग लगाई दे। अब हो जाए बवाल। अब हमरे जीव के ना अब छुटकारा नाई बाटे। ई पता नहीं काहे के नहीं बित्ता भरे के बाटे, अब बने घरे के मलकिन जवन हउवई, पिटिर पिटिर बोलत रहत है, जहाँ बैठब ना वहीं पहुँच जात है। अब कुल हमार देख ली, अब बहुत गलत होइ गवा बा। अब देखी कहाँ गई। अब झगड़ा लड़ाई घरे में बहुत झगड़ा होइ जाए हमसे। देखा, अइसन अइसन मेहरारू भई। सेब आई चढ़ावे बिन त तूर लइ गई ना पुनाई इन सभे। अब इंस्टाग्राम ग्राम देखत देखत पाँचा फल आए, आए लइ गई। अब का करी, इंस्टाग्राम चलावत चलावत कुल खूर लइ गई। अब चलत है भैया से बताई, अब घरे ला बताई ना, लात खइहे तबे सही रही। छछुनरे से हमार जवन ननद बा ना, इतना ही बड़ी बा, लेकिन नहीं इतना टपर टपर बोलत है ना, हमार हरदम खाब पियब हमेशा निहारत रहत है। अब बतावा, हम कतौ मुँह देखावे ले रह गए, हम भूखी रहे जन्माष्टमी, और लेकिन अभी हमार पोल खोल दिए, हमरे का करी, हम सेब ओब देखित ना, हमरे जीभ से पानी आवे लगत है, हम खाई लिए। अभी गई हल्ला करे, देखी कहाँ गई, कतौ देखातौ नाई ने, पता न कहाँ लुकाई गई, देखी तनी। कल उल्टा सोचत हिन, केवल हम ही सज जानी थे, हम ना सज जानती। देखा आज ऐसन सजब ना, जो ना मोबाइल में से इंस्टाग्राम बनावत हिन ना, हम शीशवा में देख कैसे बनाई, ऐसी अच्छा ही लागत पलूटा माई से, पलूटा माई नहीं के, आई सेब चापई। खेते कियारी जाबे न करिहे, चोराई के सेब खइहे। आज देखई हमें। अब देखा कलूटा माई से अच्छे ही सजित है। हाँ, अच्छी लागत है, अब कलूटा माई से अच्छा ही लागब। अब देखा कलूटा से अच्छा ही लागत है। हाँ, अब पाउडरवो लगाई ली तनी। देखा कलूटा तोसी अच्छा ही लागब। कलूटा ना खेते कियारी जाबे न करिहे, केवल ऐसे सेब खाइए, ऐसे। हाँ, अच्छी लागत है ना कलूटा। आज हमहू इंस्टाग्राम बनाई। हाँ, अच्छी लागत है ना। अरे अखियम चला गया। रोटी करी के हम आवतउ ना आई बिया। सज ले रची, लगा ली रची। सर जी बहुत मारिए का लगावत हऊ। भट्ठा गाड़ू नहीं तो तू जाता काहे ना, तू जा, तू पढ़ा, हम ना पढ़बई। जात है, सर जी से मारबो करी। अब हम चलत है कलूटा माई के लगे, रची बंद उंद करके रख देई। चल भाई, हम इंस्टाग्राम बनाए की। चला, का कलूटा माई से कम है क्या? देखा हमार इंस्टाग्राम। ले ले अइहा सेंट गमकउआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा गउआ राजा जी, गउआ राजा जी। का कलूटा माई से कम है क्या? ए कलूटी भौजी, कलूटी भौजी। ए अरे मोरी माई रे, ई कहाँ से बोलावत हइन हमका? कैसन कलूटी कलूटी कहत हइन? आज इनका महतारी ना आइब ना, एकर मोहनो तोड़ देब मैं, कलूटी कलूटी कहत। अरे 24 घंटा घूंघट में अम्मा जी अब रहब ना, मॉडल जुग के कनिया हाँ, इतना सा सस्ता हब ना, सास भसुर के आगे। अब अरे मोरी माई हो। अरे लागत, ई कुल का लगाए हउ सिंगार कटार? हाँ? अच्छी लागत है। अच्छी लागत है, हउ भाई डंडवा तोहरे मोहना में भर देब, समझ लू। कलूटा माई नहीं के। अपने तो तुम करिया हबो करू, तो तेरे कहबो करबू। और तू बड़ी गोर के हउ। कलूटा नहीं के। अपना देखे न ताके लाए, हमें आई हिंदी। कलूटा तो हमें जिन कहू, समझ लू ना, हमारे नियम खान के गाड़ देबै। देख कैसी गोरी है, देख। गोरी हउ, हट जाओ। ई शीशा तू लइके इंस्टाग्राम बनावे बैठी हउ, तोहरे लाज ना आवत बाटे? हमें लाज आए? तोहका लाज ना आवत? चोरी चोरी आए रहा चढ़ावे बिन सेब, भकर भकर खाए ले गई। उ चढ़ौआ थोड़न खाए हम। उ बहुत पहिले का आई रहा। अब भैया ले यही ना देखी थे, चढ़ावा थू कृष्ण भगवान के। और तू इतनी बड़ी बाऊ, तोहे के इतना सिखाई देस, बोले बिना बड़ बड़ बहुत बोलत हूँ। कृष्ण भगवान के हिस्सा अपना ही गप्पा कइ ले गए पेटे में। कहाँ खाए हई, देखात बा कतौ? अच्छा रुका दिखाई। केहू से कहू जिन, हम कह देब ई झूठ बोलत, हम खाए हुए नाई है कुछ। हम तो कह देब, हम भैया से कह देब, भैया चला घर में देखे कहाँ रखे हैं इसे बवा। भैया कहाँ है ना, अब आई 2 दिन बाद जवन हो गई। हाँ, हमार मम्मी चली गई तब तू चोरी चोरी सेब खाबू। ज्यादा बोलू जिन कौआ हकनी, देखा मुँह देखा करिखा चपोड़े माई। अब हाँ कलूटी माई कहबू तो मार देब, समझ लो हमें। कलूटा नहीं के गोर हवे ना करे, पाउडर चपोड़े हैं। और तू भूंगर का माई, तहर बार भूंगर भूंगर बा, आपन देखा पहिले। हाँ देखा कितना निक लागत है। निक लागत है वो। जैसे बिस्तुइया। जैसे साँड़। तै बरधा रे। जैसे तो दिन है का रे? अब भाई ना, ना भाई, पटा पटा कहती हमार बात दोहराऊ जिन, छोट हो, छोट ही नहीं, यहू समझुक नहीं। कैसी बड़ी है? बड़ी है। तो देश के माई हबै की हूँ। पढ़े लिखे सहूर नाई ना, पढ़ाई लिखाई में दिमाग दे, जवन हउवे चार अक्षर पढ़ ले, एसडीएम, डीएम बन जाबे। चट्टी नहीं तो सबके खेतन जाची चिन्ना चोराए, बोलत आए जा पढ़ा लिखा। अब हाँ ज्यादा बोलू जी, तोर माई झुल्ली चोराए रहे का रे? देखे रहे ता चिचिन्ना चोराए रहे। हमरे खेत में चिचिन्ना चोराए रहे, चुट्टी। इतना बड़ा बड़ा ढेढ़ा हम छुई ने तोर चिचिन्ना जाई आग लगा, वही में टोना, वही में कुल जहर महर माउर हो जाए। कलूटा नहीं, चोराए चोराए खाए लेकिन बतावत हैं जहर। कलूटा जिन कौन है, जब डंडवा से मोना के चोक दे तो हाँ समझू। कलूटा, का करबे? ऐसे करब, मार देब कहा था ज्यादा बोलबे ता। मारे? मार दे। ए, ई तो भाई खाड़ के मारे लागब तोहका। मार। ले, ले तरह दे। ले, ले, ले। अब आज के बाद बोलबू ना तो है काट नहीं आई। बित्ता भरे हईन, लड़ाई आई हईन जवन हउआ, किचिर किचिर लड़त हईन हमसे। लाज नाई आवत बाटे। ये सिखाए हैं इनकर माई बाबू। जा बिटिया जा, भौजाई आए, देखे बड़वा रोसी लड़ू। आदत खराब होइ गवा बाटे। इनका हम सुधारब, बतावा, ये गई ना, आज हमार कुल मेकअपवा मारे होए, नष्ट कइने आए होए। अब चली देखी कहाँ गई ना, आज इनका मारब जरूर हम। इनका बतावा, इतनी छोट के है ना, भाई से कुछ सीखत है मेकअप, लेकिन का करी, जब हम ही ऐसन आई, तब हमारे आदतिया उहो सीखत बाटे। अगर हम सही रहब, तो उहो सही रहे, जवन हो गई। जब हम ही खराब काम करत है, मेकअप लगाई लगाई, छोट छोट लड़कियन के सामने ऐसे ऐसे इंस्टाग्राम चलाई, ले ले आइए सेंट गमकौआ राजा जी, तब ई छोट छोट लड़कियन कैसे ना करिहैं? बड़वारन के देख देख त लड़कियों सीखत हैं जवन हउवे। जब हम ही ऐसन गलत काम ना करी त वो लड़कियाँ काहे करे? अब हम गलती कइ देहे, अब ओका मार के अब हम ही अब अपना, अब ई कुल इंस्टाग्राम हम ना चलावा करब, जाई ओका चुप कराई देई, नहीं जैसी बताए ना हमरे बेइज्जती बा, हमरे बेइज्जती कुल होए जवन हउवे। भट्ठा गाड़ू नहीं के, तोहका रोज रोटी खियाई थे, काहे सोवत है? घुर्रात हन हमें। रोज इनका रोटी खियाई थे, माँ बाबूजी हमें मारिस ना बचावे। काहे बाप नहीं बचावे आए रे? ये। अरे बिट्टी। अब का कलूटा माई? जब मार दूँ तब का कलूटा माई नहीं थे? तोहार भौजी है, ऐसे जिन बोला करा। हट जा। अब ना मारब ना, एक बार मार दिया। कलंक हो तू। आवे तो मेरे मम्मी के हम बताई तोका। ए बिट्टी, कहत यही ना, केहू से बताऊ जिन, अब तोहई ना मारब हम, ठीक है? नहीं, हम बताई। अब जिन बताऊ। हमार मेकअप बिगड़ गया। मेकअप बिगड़ गया, जा धोई ले, गंदी बात ई कुल तोहई अब नाई करे के जानू। जब बड़ी होऊ ना, हला मोबाइल ले ला, जा कार्टून देखा। और ई कुल ना, अब ई कुल जिन देखा करा बिट्टी, ई कुल मेकअप जिन लगावा करा, गंदी बात है, तोहई नाई लगावे के। अपना लगावत रहो, तब नाई कहत रहू। आ, ई कलूटा माई के तू तार बड़ी भौजाई है, आ हमें कलूटा माई के हबू तू? बड़ी भौजाई है, छोटी ननद के मार दू। मार दिए, तू गलती की हूँ ना, हम जवन करब तवन तू करबू, जवन हो गई। तू तो छोट है ना। अब मेकअप लाल हो गया। चला तेल लगाई देत है और आज के बाद ऐसन गलती जिन करू। अब ई कुल जिन लगाऊ और तोहे चला कोचिंग लगवा देते, कोचिंग करू और रोज पढ़े जावा करा। ई कुल मेकअप वेकअप जिन करा करा बिट्टी हो। अब आज से ना हम इंस्टाग्राम चलाउब बंद हमार, हम इंस्टाग्राम चलाउब। अरे देखी देखा करे। अब हम ना करब ना। तू ना करबू, मैं ना करब। चला ठीक बाटे, तोहार नाम लिखा दे, लिखाई पढ़ते ही हऊ, कोचिंग करे, अब तोहार कोचिंग लगा दी, तू कोचिंग जावा करा। अब ई कुल इंस्टाग्राम जिन जावा, और लेकिन बिट्टी जवन हम कुल करे, हम बताऊ जिन अपने माई से ना। तब ओका उड़ाई दे। का उड़ाई जाई? जौन सेबवा खाद के बनाए रहो। अच्छा ठीक बा, हम उड़ाई देते, अब तोहार कहाँ कर देते हैं। उड़ गया, खुश हऊ ना? हाँ, खुश है। चला, चला खाना पानी खा।